आजकल का लड़किया सारे एकदम बौराए गया है। बड़ाका छुरछुरिया बंटा ना मिले तो कपारे चढ़ के या देखा, या दादा, या देखा, मुंह या, करे या। लागत। अरे का रे मनुआ? अरे सरऊ, अब तक पड़ाका, पड़ाका बिना सरऊ, पड़ाका छुरछुरिया नहीं, अच्छा नहीं पावत है। जल्दी, जल्दी, जल्दी। हमरा थकाई लग गई, हम ना इतनी दूर से आई, हम थक गई, हम थकाई लग गई। पड़ाका लेके तो हुआ घरे, कहन, "ए दादा, ए दादा, पड़ाका ले छुरछुरिया, बंटा नहीं सरऊ।" हैं? चलाई भी नहीं है, जवन है, इनके जवन है यार, नखरा बाढ़ी है। जल्दी, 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 हुआ ना है भाई, हम ना जाए दुकान उकान, चल, चल भाई। बैठा तो। काहे बैठे बे? क्यों रे? बस, एक तो बुढ़ापा आदमी काम धंधा, बुढ़ापा आदमी अब तो क्या बंद करो, हम थकाई लग गई। ए भैया, ए भैया, चला। हम ना जाए। चल, चल, बे, बे। फिर से ना करो, करो, हम लोग जाते, जा, ना जाओ, ऊपर। नहीं, नहीं, चल बे, चल बे, चल बे। चल बे ना? हाँ। चल फिर। मैं तो कंधवा बैठ गयो है। मैं मार बुझा छोड़ रहा था, उल्टी नहीं गया, फिर कान्हवा बैठ के जाई, चल हुआ। पड़ाका नहीं तो कान्हे बैठ के जाई। ना बैठे हुआ। अब आहिर तोका पड़ाका ले कहीं ना? हाँ। छुरछुरिया लेबे ना? हाँ। बंटा लेबे ना? हाँ। चल पैदल। पैदल ना जा, हम तेरे कंधा बैठ के जा। कान्हे बैठ बे? हाँ। नहीं भैया, देखा कमजोर आदमी यही, बुढ़ाई गई भैया, चला। चला हमको पैदल। कहाँ साइकिल से बैठाई ना ले आया है, हम पैदल आई, हम थक गए, हम ना जाई पाऊ। ए सारे लड़का एकदम बौराई गया है भैया, इनको पड़ाका चाहिए, छुरछुरिया चाहिए, बंटा चाहिए, गड्डा चाहिए। हाँ, बाप ससुर इनकर चला गए परदेस कमाए, एको रुपया सरऊ भेजत नहीं है, इनका सरऊ कपारे पे हमरा चुराई भी न रख दे, छोड़ के चला गया। अब इनका सरऊ कम चली, छुरछुरिया खरीदी, पड़ाका खरीदी, चलो, चलो जल्दी, चलो। हम जाबे करम, जल्दी, जल्दी। ए भाई, चला, चला, ए भाई, मोनू, चला, चला भैया, तोका हम दो ही पड़ाका देवाओ, चला, चला। चला। हाँ, चला। खदिरबा ना? हाँ, खदीरब, चला। इतना बड़ा गड्ढा। हाँ बे, इतना बड़ा, इतना बड़ा, बड़ा गड्ढा खरीदब, चला, चला भैया, चला, चला। चल नहीं पाओ, अबे। नहीं, हम तो जा पाऊंगे। चल। हम नहीं तो इनका जौन है, कान्हे में बैठा के लिए जाई, हम पड़ाका खरीदे। तो काका, आज काम करत करत थकाई लग गया, इतना कुछ आज दीपावली है। हाँ हो। तो चला, जल्दी बनावा कुछ। हाँ, जल्दी बनावा चाहिए। अरे यार, लागत आज झगड़ुआ आवत है यार, चला कुछ, कुछ मजा लिया जाए। हाँ यार, बहुत दिन बहुत दिन में है। आवे तो मजा ले। हाँ यार। आवे। एक बुढ़ाई दार शरीर। हम थक गए। कहूँ गिर बाहर आ जाता हूँ रे। चला ए भैया, चला ना, काहे नखरा करत हो बचवा? कहाँ जाता हो? बहुत रंग झारे। हाँ। अरे, आ भैया। लागत है पतोहू के रसगुल्ला ही ले जाता है और हाँ, नतियवा हाँ, कहाँ लेके जाता है? कहाँ लेके जाता है? मतलब एकदम से बौराई गया का यार भाई साहेब, मतलब हम जाता ही ओकर पड़ाका उड़ाका जलावे। भाई यार, मजाक करत है भाई साहेब, अरे यार। हाँ। अरे यार, दादा, हम मजाक कैसे की थी यार? मतलब तोहका का लागत है, हम जाता ही पतोहू पर रसगुल्ला लिया। हाँ, देखा इतना बढ़िया झारे बांधे, हाँ, तो अब पागल भा का? नाजुक ले। हमार पतोह, हमार पतोह रसगुल्ला पर ना, हमार पतोह कहे से, बाबू जाता है, इतना बड़ा बड़ा, इतना मोट मोट गड्ढा लेता है यार। रसगुल्ला पर ना, पागल है यहाँ का? दा मजाक करत है। हाँ, मजाक कर। हाँ, भैया, अब यार तू लोग बहुत इतना परेशान। चल, चल, चल बे, चल, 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 सारे पड़ाका देखो भाई। पड़ाका सारे कहाँ जाता है, रसगुल्ला पे सब पड़ाका ले। का यार, तू से फिर मजाक करा यार, जब देखा तब तू से मजाक मजाक का करता है, बताओ। हाँ? हाँ। लड़के के देखा तब मुँह झुराई गयो, हाँ। लइक पैदल चल दे। ओकर मुँह झुराना है, हमार मुँह हरियरान जाता है। अरे जब देखा तब तो बस मजाक सूझी रहता है। अरे यार, दादा, तू बेफोकट में जा यार, तू सब फालतू बात करत है। मतलब, हुआँ जाता है, हम पड़ाका खरीदे कम से कम खाता। पड़ाका नहीं, रसगुल्ला जाता है, हम इतना बता, चुप रहा यार, फालतू जी, चल, चल, चार दिन ना देखा था, हम इनके, हमार मजाक उड़ावत है, सर। हाँ। हम पतोह बिना रसगुल्ला ले जाता है, जा, हम जाबन करब, हम जाते घरे। काहे चले तबे जाबे। जाबन करब। ए भैया, चल, चल, तोका बरे छुरछुरिया खरीदब, हम चल। जाबन करब। अच्छा, कन्हवा में बैठबे? हाँ। बैठ, बैठ, चल। अरे, रुको। कैसे बैठे था बे? कैसे बैठे था बे? बहुत रहा बैठा पावत था। अब भाई साहब, अब इतना, इतना बुढ़ाई गए जरा हमरा उम्र में। हम ना जाबो, हम जाबो। ए भैया, आवा, आवा, ए बचवा, आवा। चला, चला तोहका हम पड़ाका छुरछुरिया खरीदे। चला। हमका फिर बैठोबे कि नहीं? जा, समझा करो भैया। अब हम थक गए, हम चलें। अच्छा, बैठ, बैठ, बैठ। अरे राम। क्यों रे? अरे, का खात है भैया ते? बड़ा वजन आया है। अरे राम, अरे राम, ए भैया। अरे जल्दी जल्दी चला। अरे जल्दी जल्दी का सरऊ, हवाई जहाज हो जाई। हाँ, तो और का? बुढ़ाई ना सरऊ, हमसे जवन है कान्हे बैठ के जाता है भैया। आजकल का लड़कियां सारे एकदम बौराए गया है। पड़ाका छुरछुरिया बंटा ना मिले तो कपारे चढ़ के या देखा, या दादा, या देखा, मुंह या, करे लागत। या, या। का देखी बे? हाँ? देवी माई फोटो। अरे भैया, उतरा, उतरा ए भैया। अबे इतनी दूर रहा, अबे हम ना उतर पाई। अबे चलो, उतरबे कि तई कपरवई पे चढ़ रहबे बे? हाँ? अबे इतनी दूर रहा, फिर हम पैदल चलो, फिर थक जाओ। चला ए भाई, चला, चला, तोहका दुइ चार पड़ाका देवाई देई। चला। हाँ। उम्मू कहाँ जाता है? उम्मू पनिया में जाबा का? उम्मू चला। कहाँ चली बे? पानी में कहाँ जाता है? चलो, पड़ाका छुरछुरिया के चक्कर में आज हम कमा चली, चलो, नहीं। पड़ाका नहीं, छुरछुरिया नहीं। गंदा पड़ाका। उधर पहले, उधर, उधर। अबे, कैसे उतरे तुम्हें? अब भैया, आगे का इंजन पीछे चला जाए, पागल सारे। तू तो ऐसे करते हैं क्या खींचा में? कैसे उतरे? देखा था, एक तो झुरान संठा हो जाता। हाँ, चलो, ये बजारी माई है ना, पूरा गड्ढा, इतना बड़ा बड़ा वाला। कैसे दे पड़ाका? पड़ाका लइ ले, चाहे गड्ढा लइ ले, चाहे बंटा लइ ले, चाहे का लेबा दादा? ए भैया। हाँ। क्या ना भैया? हाँ। मोर नतिवा देखा का ले बाटू। खरीद पउबा? अरे यार, काहे ना खरीद पाउब? तू बेचत हा, हम ऐसे खरीद लेबै। महंग है सब। अरे यार, महंग है तो सस्ता कइ देबै। नहीं, पैसा लागे। अरे यार, पैसा का रुपया लगाई दे। हाँ, भाई चलो साहब। बतावा फिर, कौन लेगी? इतना बड़ा गड्ढा। इतना बड़ा? हाँ, इतना बड़ा वाला गड्ढा दिखावा भाई। बहुत पैसा लागे हो। बहुत पैसा लागे, पैसा काहे चिंता करत है यार? नहीं है हमारे पास, छोटे रखे। अच्छा, ये बतावा, सब बात छोड़ा, ले, ई कितने के देबा? अच्छा, ई बड़का वाला का? हाँ। ई कितने के देबा भैया? दमो कितना है? 50 रुपया के। 50 रुपया? हाँ। कबे? अरे बाप तोहार हमका 10 रुपया नहीं भेजत, आ तोहका हम 50 रुपया गड्ढा खरीदी? हाँ? कबे? बहुत महंगा है भैया, कुछ समझा कर। और ए सस्ता बच्चा, वाला छोटका ले लो ना, 15 के। छोटका वाला। ए भैया, नहीं, तू काहे गुस्सा जात है? तू हड़बड़ी चुप हो जा। ओ भाई। अच्छा, ई छुरछुरिया लइ ले, एका लइ ले। ए, नान क्या है? एका ना ले। एका ना लेबे? ये लड़की है। एका लइ ले। यहाँ ले। एका ले। तब का लेबे बे? कहा सही है, कर। इतना बड़ा बड़ा गड्ढा तक बे, सरऊ बीता भरे कहाँ इतना बड़ा बड़ा गड्ढा तक गई। अब भाई खरीदबो न करब फिर, हाँ, कुछ लगो बताओ। अब चला जा फिर घरे। चले जाबे? हाँ। जा। जा, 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 जा। हमका दिन दूर कहाँ ले जाए क्या आया? कहाँ ले आए, काहे बे? तई तो अपने गोड़े गोड़े आए, ऐसे, ऐसे। जाना भैया, ई गड्ढवा यार, मोर नतीवा जौन है लोभा, या ये कुछ काम दाम बताओ तो भाई। 50 के रहा, 100 में 50 कम देंगे। ठीक? ए भाई, तोहार महंगा है। चलो ठीक है, तू रखा भैया, हम दूसरे दुकान से देख लेंगे। जय राम दादा। जय राम भैया, जय राम, जय राम। और भैया? और सब ठीक है, ठीक है। हम ई कहा चाहत रहे। हाँ, हाँ, बोला। हमार नाती बहुत जिद्दिया है भैया, एका पड़ाका चाही, तीन चार पड़ाका दइ देते तो। अच्छा, कौन लेबे बच्चा? कौन लेबे बे? इतना बड़ा वाला। इतना बड़ा वाला। इतना बड़ा वाला? हाँ, दिखावा। ले, ले। ले। ना, ई छोट है। हाँ? हमरे हिसाब से तो ई वाला पड़ाका इतना बड़ा। ई वाला है, ले, ले। ले बचवा, ई वाला लाई। हाँ। ई वाला सही बा? हाँ? अरे, थोड़ा तनी छोटा, इंची टेप लिया, वो तो नाप नाप पड़ाका खरीदते हैं। धरा हो, छोटा है। अब कितना बड़ा पड़ाका है? हाँ? कितना बड़ा? अहाँ चिउटी है। दगही पड़ाका सट्टा दगही। पगला यहाँ का बे? ले खोई ले, समझ के नहीं। अरे बाचा पूछ यार, का लेही? ठीक है महाजन, पूछ। दादा, दादा। अरे दादा, का कहा था, का देखा था हमार? अरे यार, पड़ाका देखा था बंदर छाप, और का देखा था? तो कै ठे चाही? कै ठे नहीं चाहिए, कै ठे नहीं बताई गई तो का, चार पाँच ही चाहिए। अरे तो बताओ, चार पाँच हम निकाल दे। एकर दाम बताओ भैया, का रेट देता है यार तू? महाजन, ओकर दाम बताओ। का यार भाई साहब, बतावा जल्दी यार, घाम लागत है भाई साहब। नहीं, कितने के दे रहे हैं? अरे यार, बाकी हुआ, जौन है, देखा भैया, ईमानदारी से बोला तही। हाँ। झूठ एक्को परसेंट नाहीं बोली तो। हाँ, सत्तौ सत्य कहा तही। देखा भैया, 5 रुपया रेट लगाए रहे वही बड़का वाले गड्ढा के। हाँ। हम 3 रुपया देत रहे बाचू, कहेन दादा 5 रुपया से कम न लागी। अब जहाँ 5 लेत रहेन भैया, तू तनिक 2-4 रुपया और ज्यादा कम ले ले भैया, दे दे भैया, और का बताई। अरे यार, तो हमका कह रहे हैं 50 रुपया के बेची थी। का मजाक करे यहाँ बाचू, 5 रुपया कहने यार। देता है। जाना भैया। हाँ। अरे यार, कुछ कम ज्यादा लगाए के दे दे भैया, अब और का बताई। अब नाती हमार कहे से समझ लगी। हमका तो भैया 50 रुपया के बता रहे हैं कि बड़का 50 के बेचत है, तो कहा था 5 रुपया की कैसन है? ना यार भाई साहब, अब सत्तौ सत्य कहा था, एक्को परसेंट मजाक ना करता ही। अब भाई तो उनका दुकानिया हमार भीड़ उड़ लागत जाएगा। हाँ यार, 5 ही रुपया कहे रहे भैया, मजाक ना करता ही। कबे? तो का हमें से को पड़ाका अच्छा लागत बा? कौन भैया निकारी बता छोटू? यही वाला कुछ ठीक लागत रहा। यही वाला। तो लाई लाओ दादा, कहाँ था तुमको? ई वाला कुछ निक लागत रहन। एकर मतलब हमरे नाती के इरादा ना आई है पड़ाका ले। ऐसा करा भैया, हाँ। राय दे, जाता ही अंत ही देख ले। चला फिर ठीक है, अंत ही दुकान देखा, तनी देर मारा था, गाहको खराब करता, चला हटा। अरे यार, गाहकी का खराब करता है यार, भाई साहब, तनी अब तोहरे चक्कर में दो चार गाहकी चला गया। चला निकला फिर। बताओ, बताओ यार, दो चार गाहकी। चल बे, चल दूसरे दुकान पे, चल। हमारा गाहकी है, अभी दो चार गाहकी मार तब लौट जाता है। गाहकी, अरे यार, का मजाक करे है भाई साहब तू यार? चला दादा, देखा जाए दुकान, चला। तो जाता है ये यार, दूसरे दुकान पे लाइन ले बे यार। अरे दादा, ले लेवा, हम कहाँ कहाँ तक जीन लेबे? तो काहे फालतू बोला, तो हबे लौटा तई। चला, चला, अरे ठीक है, चला। चला, चला ए भैया। चला, चला, तोहका मोटका, मोटका, बड़का, बड़का गड्ढवा वहाँ कह दिया, दिया, आई गई, चला। ये हाथी घोड़ा है, हाथी घोड़ा खरीदेगा। बस सर नहीं। अब भाई करो का था, हमका मोटका, बड़का, बड़का गड्ढा चाहिए। अब भाई कनका हाथी घोड़ा चाहिए। हाथी घोड़ा नहीं चला तो का गोरू बग्घा देवाई के। चला। ये बात तो यही हाथी घोड़ा है। हाथी घोड़ा लेबे? चल। ए, कबे? हाँ। कौन वाला लेबे? ई वाला लेबे? ई वाला लेबे? हाँ। यही वाला। ई वाला कैसे है भैया? 20 रुपये पौआ? तो यार, वो उनके खिया तो यार, जौन है यार, सस्ता हवा हुआ देखा, वो उनके खिया। हाँ, उनके खिया देखा। अरे यार, भाई साहब, एक भाई देखा, उनके खिया के नहीं। अरे यार, भाई साहब, अरे यार, भाई साहब, उनके खिया यार, देखा भैया के नहीं। हाँ? अरे यार, ये वाला हमका ना जमत है यार। तू कैसे देता है लाई यार? लाई? हाँ। लाई कैसे देता है? आधा किलो। ई का है? एका का कहा? 30 रुपये पौआ? ई लावा कैसे है? लावा तू का लेबा यार? अरे यार, लावा कैसे देता है? लेबे ना तू, आता पैसा। अरे यार भाई साहब, बहुत महंगा लगाया है भाई साहब, हम ना लेबे, हम जाते हैं दूसरे दुकान पे ले ले। दुकान आया, आवत ही दादा। चल भाई। चला भैया, चला। दादा, ए, नाई ले काहे खातिर? अरे यार भैया, हमका नाई पड़ता खाता है, हम ना लेबै यार, हम जाता है दूसरे दुकान पे। जो भैया का दादा, जेब हम देखी तो रे। अरे यार, जेब हम हमरे अरे यार, दादा, चला यार भाई साहब। अरे यार, दादा, कुछ नहीं। अरे, अरे यार, अरे यार भैया, अरे यार भाई साहब। अरे यार, अरे यार, का यार, ये है। हाँ, काल हम निकाला था। का यार, ई मोरे जब हम कहाँ चला जा? चोर, चोर, चोरी। चोरी करा थे बुढ़वा। अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, यार। सब दुकान पे के झगड़े लगवावत बाटे। अरे यार भाई साहब, पहले बतिया सुन ला भैया। अरे यार, अरे यार, बात सुन ला। अरे यार, इनका हटा ले यहीं से। अरे यार, अब यार, जाई ले, अब अरे यार, अरे यार भाई साहब, पहले बतिया सुन ले यार भाई साहब। देखा भैया, इनसे हम कहा था भैया का रेट देता। पड़ाका हमारे किहाँ 50 रुपये। अरे यार, रुपये बताए। हाँ, इतना महंगा पड़ाका देत रहे भाई साहब। हाँ। तो हम यार ऐसे आए देखे, ऐसे देखे सर, घोड़वा पता नहीं कैसे मोरे जेबो में ऐसे घुसुर गवा यार, ऐसे घुसुर गवा। गिन दो बता, गिन दो बता, गिन दो बता। मतलब बतावत ही कि घोड़वा ऐसे हमरे जेबो में ऐसे घुसुर गवा। बाकी हम यार, ऐसी कौनो बात नहीं है। अरे यार, अरे यार भाई साहब। देखा भैया हरा, जैसे हम दुकानी में गए हैं, दुकानी में गए के बाद हम पड़ाका के रेट पता करे भैया हरा, लेकिन पड़ाका एक्कौ ना लीन, हाँ, एक्कौ ना पड़ाका लीन। नतिया हमार कहत रहन कि बाबू हमका पड़ाका खरीद दे, लेकिन हम पड़ाका नाई लीन भैया। हाथी घोड़ा दुकान पे गए, हाथी घोड़ा नाई लीन, बड़ बीमारेन, समझ ल भैया हरे। देखा, हम तो बस ऐसे कॉमेडी खातिर, आप लोग के मनोरंजन खातिर भाई साहब ई सब करे हैं। आप लोग रियल में ऐसा ना करिए भैया, नहीं बड़ी मार मार देही, आगे के इंजन पीछे होइ जाई। और हाँ, अगर ई वीडियो हमार लोग के आपके अच्छा लगे भैया, तो चैनल के सब्सक्राइब करा, शेयर करा, लाइक करा और कमेंट करे ना भूलत जा भैया हरे। धन्यवाद।